बड़ी बेरन तोहार तैयारी है, चला दिखा दी, ला रहन दिखावे। का घंटा तैयार हो, 20 साल से नहर में पानी ना आवा है, ई खाली देख के जमाना ई, देख के जमाना ई, बहे अखियाँ से आंसू, बहे अखियाँ से आंसू। माई खाए नून रोटी, मेहरी मलाई हो। का यार, तोरे कौनो काम है ना, कनवा में का डाल देता हमरे? ला, ये डाल दे डंडवा, ऐसे चाप दे हमरे कनवा में, परवा के परवा निकल जाए। एक तो ऐसे ना हम परेशान ही, दिमाग पंचर भा है, तू और वहीं परेशान करत हा। तू का ससुरऊ परेशान है, पहिने ओढ़े त एकदम डिच हा। अरे यार, का पहिने ओढ़े है तो और कौनो काम ना हमें लगे, और कौनो परेशानी ना ना। तू का कौन परेशानी? अरे यार, हमार यहाँ खेती बिगाया, 5 बीघा खेती आ, ओका लेके इतना दिमाग टेंशन में आ, का बताई अब तोका हम। तुहका कौन टेंशन यहाँ है? टेंशन तो साली हमरे पेले है। लाइट अउती नाय न्या, टिबिल चलतिल नाय न्या, बेरन झुराए जाती है। तुहका कौन टेंशन? तू तो नहर एक बगली तहा खेत, चापम चाप बहुते ना जो ना चाहे जितना बड़ा बड़ा बेरन डाय दे हो जाए। सही कहा था भैया तू। तुहिन सही कहा था, हमार नहरे किनारे यहाँ तो चापम चाप पैदा होए ना। कहो भैया, तोका सीधा रास्ता आवक जगह ना ना? अरे हम सीधा कबो चला ही, सीधा कबो चलबे ना करी, हम ऐसे ना आइत है। तू कहाँ हियाँ टपक पड़ा बाट्या? ए राजू, नहीं के हम कहें दोनों जने खड़ा है, कुछ मामला होता है, ऐसे ही हमहू आई गए। यही खेती बाड़ी के मामला चलत है और तू आके लफर से डरवा दिया। हम काहे डरवाए दी राजू नहीं के, ई तो हमार आदत या ऐसे एंट्री मारे का। का हो, किस खेते होते चर्चा चलते है तोहार दू जने के? का बताई चाचा। हाँ। लइटिया अउतिन नाय ना। हाँ। बेरनिया हमार झुराए जाती है। हाँ। कहा बेरनिया तो जो ना एकदम बढ़िया चापम चाप होतिन होए। जो एक्के टिबिलिये आए, वही से तू सींचा, वही से हम सींची, तो तोहार झुराई गे, हमारे का भगवान आसमान से पनिया गिराए दे यहाँ का? इनके ऐसन बात है भैया, ये ऐसन बात करा थे ना कि यहीं। फर्जी बात ना करा करा डमरू, जायज बात करा करा। जा यार डमरू, अरे नहरे किनारे तो तोहरे पटीदार का खेत है, और इनके चापो चाप पानी भरा जाता है, इनका नाय देखता, हमारे देखे चला गया कि हमारे बढ़िया बा बेरन। तू यार दोनों जने आए के हमरे ऊपर बोला था। का यार तोरे सब जने के कौनो हुआ ना पीछे न पीछे चलबा हमरे? अरे हम चलत रहन कि तोहार बेरनिया देख लेई, तोहरे बेरनिया से हमहू लगाए लेबे। कितनी बड़ी बड़ी भया है तोहार बेरनिया? हमार बेरनिया इतनी बड़ी बड़ी भया, चला आओ चुन दोनों जने दिखाई, चला। चला दिखावा, चला। चला। चला देख आई हो, आओ। हूँ हाथों पैर गोड़ तोड़वा देउबा वहीं ले चलता हा। चला, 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 देख के चला, आराम से चला, चला। गिर गिर पड़ा था यार, यहीं सूखन में। चला, बेरन देखे चलता है ना, चला। अरे, कैसे धान लगाउबे राजू, नहीं तो लेव में कैसे हल ब्या? अरे, पहुँच गवा गा नहरे पे। पहुँच गवा गा अपने सब जने। ठीक है। कहाँ बा बेरनिया भैया? देखा ना अबे? अबे कहाँ देखेन राजू ने के? या बेरनिया दिखाता है। कहो कहाँ है बेरनिया यार, दिखात रहन, कहा था या दिखात बा। तू ना देखे? अखिया में हमरे टेठी चापी है का? है ना कुछ। हियाँ से हुआँ ले देखात ना ना बेरने बेरन। अरे हियाँ से हुआँ तक बंजरे कुल देखात बा, लागत है बीसन साल से सींचे नाहीं न खेत, और कहत ह हियाँ बेरन डारे ही। ये नहरवा में पनिया है। कहाँ बा नहरवा में पनिया यार? या देखाता, देखा यार, नहरवा में पनिया है। कहाँ यार देखाता का? हमरे अँखिया में ठेठ ठीठ मारी है का? तू देखा नहरवा में पनिया। देखते नाहीं हो डमरू, कहाँ बा पानी? एमा बताओ, कहाँ पानी भरा बा? असला पट्टीदार आई। हाँ, तो तू हमार नकली पट्टीदार है। आय कुआं बोलत ह कि नहरवा किनरवा इतनी बड़ी बड़ी बेरन भाई, आज जब सारे 10 साल से पानी ना आया तो का बेरन पैदा होए? तोरे तक पे तो थोड़ो बहुत पैदा होइ गया है। का यार, तोर सबके यहाँ कौनो काम नहीं ना, हवे ना देता है? तू यहाँ आगत रहे हो? हाँ, या का हो, सब बतोक लगा बैठे रही, मारा चिल्ला के बहा दिया। अरे भैया, नहीं, दू जने कहे नहरवा के लगा इतनी बड़ी बड़ी बेरन, तोहार तैयार या चला दिखा दी, ला रहे हैं दिखावे। का घंटा तैयार हो, 20 साल से नहर में पानी ना आवा है, ये खाली नहर हगत नहीं बना है बस। सुन्या, हग ले यहीं। जब हगत जाइए थे। नहीं, ये दू जने हगा यहीं आके। चला बेटवा डमरू, चला आवा चली। सर, पट्टीदार फंसाए दिहिस हमका। चला आवा चली भाई। अरे हाँ। भैया।